अन्हार बन गया हो, केउ देखात नाइन का, कहाँ गए सब? अरे वाह, इतना फुलवारी, अरे वाह, ये देखा, इनारा उनारा खोद देन का भाई हमार? अरे वाह, केउ देखात न, सब कहाँ गए हो? माई, कतौ बाटू? ए बहनी, कहाँ गए सब घर दुआर छोड़ के? अरे, लागत बा हमार बुआ है का? बुआ है का? पहले चली जल्दी से माई बता दी। चली। का बताई आज मौसम बेकार। ए पापा। का हो? बुआ आई है। कहाँ है बुआ? अरे हवा आवत है। नहीं, वो नहीं। काहे उनके के? कमो समय ना मिलते, फोन कर कर थक गए। अरे समय नहीं, हवा आई है, चले। आवे दे, देखी, हमें तो ना लागत। देखा है? अरे हाँ, देखे, आवत है। चला देखी। देखात ना ने। चला बुआ, आई। अरे हमारे भैया, कैसे है भैया? ठीक है, चला घरे। मम्मी पापा कहाँ गए? अरे वही हैं घरा। उन्हें पता बा कि नहीं हम आई है? अरे बताए थे है जाओ। हमार भैया बहुत खुश होई आज, चलत हाँ, है। चला। ना? चला। हाँ, चला जल्दी, जल्दी। जा जल्दी से बुला ले, कहाँ गए पापा मम्मी? अरे घर में है, चला। चला। गोड़ हाथ धोइ लेई, तब चला जाई मछली शहर। आज कार्यक्रम बा, का बताई, आज बहुत जगह कार्यक्रम बा। तब चली जो हम। और भैया? ई बतावा, भैया भौजी छोड़ा। कब है? कहाँ आए हो? राखी बान्हे है भैया, कहाँ आए है? या तो ये राखी बान्हे है। अच्छा बतावा। हाँ? तोहे कैसे समय मिल गया आवे के? आज हम 2 साल फोन करत हई कि आ जा घरे, माई हम बीमार है, तब तोहरे समय ना मिला। बेटवा तबीयत ना ठीक रहा, हम 2 साल फोन करत हई, तब तोहरे ना समझ में उतई। अब देखू रक्षाबंधन लालच आवत है, चली आओ तो। थक गए मांगत मांगत, भैया अब आवा, अब आवा, अब आ तोहे समय मिले। भैया कैसन बात करत है? का? जब लड़के में बेराम रहे तो कैसे आए? अरे तो 3-4 साल तो लड़के तोहरे बीमार बाटे। कबो लड़के बेर में कतो घर में कुछ तकलीफ हो जाता तो ना आई पावत रहे। अब तो कहत हम लालच ना दे आई। 4 साल में कभू ना आऊ। भैया रखिया के ना पहुँचे, लेकिन आवत जात रहे ना। कहीं आऊ 4 साल में, आज आवत हो 4 साल बाद। नहीं भैया, गलत हम आए रहे एक बार, तू कतो गा रहा ना, भौजी जब जरूरत पड़त है, जब मौके पे मजबूरी उठा रहे तब ना हो। कैसन बड़ा हल्ला होता है ये? भैया गलत बात हो, हम आए थे और लालच मारे ना आए रहे भैया हो। ये आवाज बिट्टी के सुनाता है। अरे जाई देखी तो हम। हम राखी बान्हे आई, भाई बहनी के प्यार में नते आई, नहीं तो आई। अरे।